के आए हो? का हुआ? का हुआ? का करता है भैया? अरे का करते हैं? अपने खेतक लगे, मेड़े के लिए खड़ा है, का करते हैं? अरे राजू महाराज, तेल डारे है, मेड़वा लाई खेत पहुँचाई दे यार, तेल डारे, बताओ ता, घसिया साफ कराए ही। वो अपन ले देखा, वो हमार खोदिया, हमार रोज तुमका मेड़े काटे का है, हमारे तेल चलावत है। मेड़ काटत है, साफ कराए ही घास, बतावत हा। एकर लग मनई लगाए के घास साफ करवाई, मेड़ काटे ही, बतावत राजू, काट डारे हा, बतावत काट ना, कटहर डारे ही, बड़का खेतियार भा हा, बतावत तो हर हरकत सही नहीं। हरकत तोहरो बता देते ही ना सही बा। एका हम मनई लगा के मेड़ साफ कराए ही। चला देखत बड़का खेतिहर ना बना हट। देखत कैसे कराई? देखत कैसे ना, कुछ न कर पाऊबे। हाँ, देखब। कुछ न कर पाऊबे। देखब, देखब, देखब कैसे कराई। कइ ले, जा। देखब, जा, देखब। जा, देख लिए। जबान लड़ावता है, हो देखा। जौन मारा ना कुछ जबान लड़ावता है। तू जबान लड़ावता है। बताए ते सिस्टम में रहा। बहुत उम्र के लिहाज करते ही खाली बा, कुछ बोलत ना ही, इतना जान ले बस। अब जान खाली उम्र के लिहाज करते ही। ना, तुमका पटक दे, छितराई जाए। नहीं कह पाऊबे। खाली उम्र के लिहाज करते ही बस। हाँ, देख ले, देख ले। देख ले जा। देख ले। खाली उम्र के लिहाज हम करते हैं बस, ना जाना। ए काका। का हो? सुना के हियाँ आओ। अरे राजू, चला आवा घर। नहीं, नहीं, हम तोरे घर में ना आओ। अरे आवा यार। नहीं ना आओ भाई, बात सुना। का बात होइ गया भैया, अबहीं तक का तो आवत रहा। हाँ, बताइए। हाँ, बताओ। चला। हाँ। चला भैया, बैठा, यहीं बैठा। चल, चल। हाँ, बैठा। चल, बैठा। का बात यार राजू, रोजत घरे बैठत रहा है। अरे राजू, लड़कऊ तोहरे जाए हुआ खेत के मेड़ काटत है। हाँ। और रोकेन तो हमसे रोबात है, उल्टा सीधा बोलत है। अरे, एकर सारा गलती है। बतावा, ये कौनो तरीका है? हैं? भाई, देखा, या होए तो आगे आइंदा कहीं ठीक ना है, इनका बताई देती बड़को है, हमारा पहले हम कहने लाओ, बताई दी तुमका। रुक जा, हम बुला लेते हैं उनका। हाँ, कहाँ गए रे? हाँ। या। का यार, बड़ा है। का भाई? यार, ये बा। हाँ। का बात या, इनसे काहे लाग गया, तुमसे बड़ा है? हुआँ जाके ऐंठत रहे हमसे। कहाँ पटक दिया, छितराई जाबे। बताओ, हमका पटक दिया, छितराई जाबे। काटत हम मना करते ही, तो काल काल लौंडी जबान लड़ावत है। फिर लौंडी बोलत है। अच्छा, ते जा घरे, ते जा घरे, जा घरे। हम भैया इनका समझाए देबे, और ये ना लगी हैं आपसे। अब ये जहाँ तू रहबे, हियाँ जाबे न करी। हाँ, तो ठीक है। हाँ? ठीक है। हाँ, जा अब इनका हम समझाए देब, और इनका अब हम आज विधिवत समझाओ। अब देखा, तोरे सामने ऐंठत है। हाँ, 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 अब आज इनका हम विधिवत समझाओ। चलो, ठीक है काका। हाँ? ठीक है। हाँ, जा भैया, अब ये करिए ना, हाँ? ठीक। अब मलाल ना करा करे, आया राजू, जा, ठीक है। ठीक। कहाँ गया? हाँ। हियाँ आओ। हाँ। कहो हो, उतना बड़ा है, हाँ। और तू उनसे लागत है, हाँ। और ओके बाद वो रहन लेके आवत है दुआरे। हाँ। हाँ, ई तोहरे समझ में ना आवत बा। रस्ता में गरियावत आइन है, हाँ। गरियउबो करिहैं, को रहनो दइहैं। अरे, तो जो हम ही तरीका है, रस्ता में गरियावत आया है। तो हम हियाँ खड़ा है, तू कहे तनेन होत हा? तोहरे तमीज ना आया है एकदम। जा, भाग जा घर, भागा। जय राम। जय राम, जय राम। का भैया? ऐसा है। हाँ। हमें झगड़े करे को। हाँ। हम चाहबे करी। हाँ। तो हमरे कोनो कोने कहा ना। हाँ, ये तो सही कहा था। ना जगह है जमीन में, ना रुपया पैसा में। हाँ। और चाहे तो तुम्हें तोहरे घर हम भर के मारी। हाँ, ये सही कहा था। जानता? तू कैसे जान लिहा तू हल के मार लेते? अरे का पता तू यहीं पिटाई जाता तो हाथ गोड़ टूट जाता है तो। अरे वो तो समय बताओ। समय बताओ। ऐसा है। हाँ। हमरे सथवे वाले हमार मित्रवे। हाँ। हमका सिखाइन। हाँ। कहीं जा चढ़ के मारा। हाँ। लेकिन अब हमार सहूलियत रही। हाँ। कि हम ना आए। हाँ। जानता? ठीक किया बच्चा, ना आया, वो हित वाली बात भाई। ना तो वो जो तहर मित्र है, अच्छा ही बतावा, तो जौन तहर मित्र रहे, ओका परेशानी में डरिया? ना, हम तो ना डाला। न डरिया परेशानी में। तो वह तहर ससुर कौन मित्र रहे, जौन तुमसे कहे जाके इनका चढ़ के मारा, तो वो तहर मित्र ना रहे। हाँ, ये बात सही कहा था। और वह हमरो मित्र ना रहे। ऐसे ही पता लागत गया कि हम तू लड़ी, वह हुआँ से अपन टारगेट पूरा करें कि ये दोनों सारे मरें। हाँ। ये दोनों ध्वस्त हों। तो एकर मतलब वह ना हमार मित्र हैं, वह ना तोहर मित्र रहे। तो अच्छा कार्य ये किया कि जौन अपने दिमाग से काम किया, ठीक है ना, हंसी खसारत हो और झगड़ा में गुलगुला ना पाकत, एका जनबे करा था। हाँ, हाँ। फंड़े चढ़े के गिर जाए, ई टाइम वाली बात होत है। तो ये काम सही किया। तो यह टाइम भैया आप ना आए, बहुत सही, लेकिन वो जौन तहर मित्रवे हैं, वो तहर मित्र न होए, अब इतना जान ले। अब हमरे लगे टाइम ना है ना, हम जाते ही कहूँ अनपढ़। नहीं, नहीं, ठीक कहा था, सही कहा था। बात समझ में आई? हाँ, हाँ, बिल्कुल आई, बिल्कुल आई। हाँ, तो बस समझदारी है यार, झगड़ा लड़ाई न करत जाओ। नहीं, बिल्कुल। हाँ, ठीक। ना खेत बारी यहीं रह जाए और जान चला जाए तो वापिस आए ना। नहीं, नहीं, वो तो है। ठीक है? हाँ। हाँ, झगड़ा लड़ाई ना होइ चाहिए। नहीं, ठीक। जाती भैया हम जल्दी में। अरे ठीक है, चला, हम हाँ, जाए फिर। हाँ, हाँ।